अरे खाइ लिया भइया, जौन है कि अपन जौन है कि जौन होई जुरी जुहाई दीन जाई दमाद बाबू, खाइ लियो। लियो जीजा जौन है कि रोटी लइ लियो, रोटी, अरे खाइ लियो, रोटी लइ लियो, खाइ पी लियो, खाइ लियो भइया समधी, खाइ लियो, अपने बेटवा का समझाइ दियो, खा पी लियो, अपन बिटिया बेटा विदा करी जाए। 11 बज गए, 10 बजे ले कहा गवा रहा, 11 बज गए, 1 घंटा से बैठी आप लोग, खाए नहीं रहे, आखिर का बात है? कुछ तो बताओ भाई, का कमी जस्ती है, पूरा करा जाए। बता दे रे, बता दे, यही मौका है, बता का चाही, बताइ दे। अबे पूछी नहीं सब जने, बताइ दे। आखिर जौन है कि बप्पा तो मैं नहा करत ही, बप्पा का पता का वैलू का यार दोस्त हँसिहैं बाद मा कि ना हँसिहैं, बताइ दे, जौन तोहका चाहे बताओ अपन। हाँ भइया, अपन जौन हुआ कमी जस्ती बताइ दियो, खाओ पियो, अपन लड़की विदा कराओ, अपन लइ जाओ। अरे नाही समधिन, कौनो कमी जस्ती नहीं ना अपन जौन है, खाए पी रहे ना, बसी थोड़ा इंतजार करित कि बेटवा हमार खाए पिए लागे, हमका कौनो दिक्कत नहीं, हम तो समझो खाएन बैठियन। लइ जाबे बिटिया, विदा करा लइ जाबे, अबे कौनो टाइम नहीं भई, और जौन है कि टेंशन ना लियो। अरे जीजा, खाइ लिया रोटी, लिहे कबलिया खड़ी रहबे, अपन खाओ पियो, रोटी अउ परसत जाई। खाइ ले राम दिनवा, काहे नहीं खा रहा खाना पीना? अपन खाओ, लड़की वड़की विदा करा, अपन छुट्टी मिला, इनहू सबन कहिया, काहे जौन है कि हर्जा करवाए रहस। नहीं बप्पा, हम खाना ना खाबे अब्बे। आखिर काहे ना खइहे, का बात है? आखिर जौन बात हुए बतावत जाओ अपन जौन है कि अब खाए पी लिया अपन, सब कुछ दिहिन लिहिन, गाड़ी मोटरसाइकिल दइ दिहिन, अउ का चाही तुमका? हाँ भइया, जौन बात हुए अपन बताइ दिया, अपन खुल के बताइ दिया भाई, अपन पूरा करा जाए, मांग जांच अपन हुए कौनी तो। देखा समधिन, हमरी तरफ से कहू का कुछ चिंता करे के जरूरत नहीं ना, कहू कुछ चाही ना। बाकी रह गई इनके बात तो फिर इनसे पूछ लियो भाई, वो का बताई। तो ठीक है, हमका अपाची गाड़ी चाही, स्प्लेंडर ना चाही, जौन स्प्लेंडर दिहाओ, सस्ती मद्दी वाली गाड़ी। हमका अपाची दिलाओ, अपाची चाही हमका। अपाची गाड़ी हमका लइके दियो, तब्बे हामी कारी भरबे खाना खाए का, और नहीं तो ना खाबे, इसे ना बैठे रहबे। अरे भइया, काहे मजाक करत है दमाद बाबू? अरे स्प्लेंडर गाड़ी का तो जौन है पहिले न बताइ दीन गवा रहा कि स्प्लेंडर दइ पउबे। अब यह अपाची, अपाची का है भइया, तो बड़ी महंगी आवत होई। अरे काया नौटंकी कारी है रे, तोहका गाड़ी दीन तो जाई रही, आखिर बाइक दे रहे तो ससुरे वाले, तो काहे खातिर नहीं तो नौटंकी कारी? खा चुप्पे घर चलो, दुलहिन विदा करा के लइके। ज्यादा कानून करे के जरूरत नहीं ना, जौन गाड़ी दे रहे वही में खुश रह, अत्ते बड़े लंबरदार तो हम नहीं सियन। रहीसी ना देखा ज्यादा झाड़ू हियाँ। बप्पा, हम तुमसे तो नहीं मांगित है अबे तक का, जब तक गाड़ी मांगे ना, जब तक कहे कि जब बियाह होई तब गाड़ी तुमका खुदे मिली, का करिहो गाड़ी लइके? और जो गाड़ी मिली रही तो हमरे मन का ना मिले तो फिर सब बेकार। लइ लिहो है स्प्लेंडर गाड़ी, तुमहिन चलायो, और तुमहिन आने जायो, तुमहिन पठावे जायो, और तुमहिन दुलहिन का बैठ के घुमायो। हमका नहीं जरूरत है, हम ना लियाबे है गाड़ी, और लियाबे तो अपाचिन लियाबे, नहीं तो कौनो ना लियाबे, रहे दिया हमका लिए का, हम अपनी कमाई से खरीद लियाबे जब कमाबे तब। समझ गए बप्पा? तुमहिन कहे रहा बियाह में जौन गाड़ी अपन चाहे तुम कल लइ लिहो अपन, तो हमार जौन मन करी जौन लियाबे। अरे तो यार, हम कहे ना है कि गाड़ी का करिहा खरीद के, तब गाड़ी जौन है कि बियाहे में हम मिली जाई, तो एका मतलब थोड़े कहि दिन रहेगी, जौन तोहरे मन में है, महंगी सस्ती कुछ ना देखो मांग लिए। आखिर मनई का देखे के चाही, कौन मनई कहबी, कौन मनई कहबी तो नहीं है। मीडियम आदमी यऊ, मीडियम आदमी हम, तो सबके परेशानी समझे के चाही। तीन तीन बहिनी वही की दुलहिन की अऊ हाँ बियाहे का पारी, कि तुमहिन थोड़े है कि तुमहिन का दइ दिया है। समधिन, गाड़ी वाड़ी दिया कौनो जरूरत नहीं, खाए चाहे जान ना खाए। चलो हम दुलहिन विदा करा के लइके जाइत है। तो जाओ बप्पा, तुमहिन दुलहिन विदा करा के लइके जायो, हमका कौनो जरूरत नहीं, हम जाइत बम्बई चले जाबे आ जाए हियें से, तुम्हरे घरे जाए के जरूरत नहीं हमका। जाए रहन बम्बई, जा दुलहिन विदा करा के लइके, देखो कई कमाते दुलहिन रहत। बड़कई जिज्जी, अतनी देर से हम लड़ाई देख ही रहेन, अब तुम अपनी शुरू करो बड़कई जिज्जी, तब्बई मनिहे दुलहे रामा, ऐसा मनिहे ना बड़कई जिज्जी। हाँ, तुम अपने हथकंडा अपनाओ। तई इनका सुनाई दियो झर झारा, तब ई खाना खाइए सूधे मुँहे, आ दुलहिनी विदा कराए के लई जइहें। कहू के बाद जौन माने तैयार है निम बात, सूधे मुँहे बात ना करिहें फिर। इनका तई सुनाई दियो तो फिर अच्छे से बस दौरत करे लगिहें सब काम। हाली खाई लिया है, हाली दुलहिनी विदा कराए लई जइहें, सब कुछ होइ जाए बहिना। खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो, हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो, हो खा लो, खा लो हो दुल्हा दबाई के हो, खा लो, खा लो। हो तनी दाल खाई लो, तनी भात खाई लो, तनी ऊपर से लेके सलाद खाई लो, खा लो, खा लो, खा लो, खा लो दुल्हे साले। हो तनी दाल खाई लो, तनी भात खाई लो। तोहरे लाज शरम हुए तो चुप्पे खाना खाइ ले, दुलहिन विदा कराए, ज्यादा नौटंकी झाड़े क जरूरत नहीं, नहीं तो ना गरियइहैं सब। सुना करी सो, हम तो चलित उठ के। नहीं, अब्बे कहाँ सुनाइन बड़कई जिज्जी, दूसर शुरू करो। इनका आज कस के सुनाइन डारब, इनके लाज शरम है तो हइये नहीं ना। हो चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया मा चंदा छिप जा। हो चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया मा चंदा छिप जा। चाहे जत्ता जौन कहे, तो मानिस ना बिना अपाची गाड़ी लिहे। अरे दुल्हे के बहिनी घूमे बाजार, करे सोलहो सिंगार, रखे सोलहो यार, कहाँ एक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावे बगीवा में यार, 10 बिस्तर लगावे कोठरिया में यार, 10 तकिया लगावे मुड़रिया में यार, 10 लाइट देखावे गोड़रिया में यार, चंदा छिप जा, ओ चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। दुल्हे के बुआ घूमे बाजार, करे सोलहो सिंगार, रखे सोलहो यार, कहाँ एक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावे बगीवा में यार, 10 बिस्तर लगावे कोठरिया में यार, 10 तकिया लगावे मुड़रिया में यार, 10 लाइट देखावे गोड़रिया में यार, चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। अरे दुल्हे के अम्मा घूमे बाजार, करे सोलहा सिंगार, रखे सोलहा यार, कहे एक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावे बगीवा में यार, 10 बिस्तर लगावे कोठरिया में यार, 10 तकिया लगावे मुड़रिया में यार, चंदा छिप जा, ओ चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा, ओ चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। अरे दुल्हे के बुआ घूमे बाजार, करे सोलहो सिंगार, रखे सोलहो यार, कहे एक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावे बगीवा में यार, 10 बिस्तर लगावे कोठरिया में यार, 10 तकिया लगावे मुड़रिया में यार, 10 लाइट देखावे गोड़रिया में यार, चंदा छिप जा, ओ चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। का भैया, अउ सुनाई का, काहे वैसी मुँह कर ली है? सुनत जाओ ना अच्छे से। अरे नाही, रहे दियो, अब ना सुनाओ जौन है कि हमका ना चाहिए अपाची गाड़ी वाड़ी कुछू। हम खाए रहन खाना, लाओ अपन विदाई उदाई की तैयारी करो। अरे भैया, बड़ी जल्दी मानी गए, बस दो चार ठे अउ सुन लेतू तो मनतू। चलो समधिन, अब दुख तकलीफ करे कौनो जरूरत नहीं ना, बेटवा हमार सुधरी गवा है, और जौनी है कि अपन बिटिया विदा करे के तैयारी करो, और समधिन, अब हमारी तरफ से कौनो शिकवा गिला शिकायत नहीं ना। चलो भैया ठीक है, फिर बिटिया विदा करे के तैयारी करी जाए। चलो मोटकी पतोहिया, चलो तैयार कराई दे, चले बिटिया का यहाँ विदाई करी। हाँ तो भैया, जतने बहिनी भैया दर्शक लोग हैं, उन्हा सब जने यह वीडियो अगर देखत हुए, तो यह वीडियो के माध्यम से यह हम पंचे मैसेज संदेश दे रहन कि प्लीज प्लीज करके यह जौन दान दहेज वाला प्रथा है, रीति रिवाज है, का खतम करत जाए और जौन है मांग जांच से शादी न करे। शादी एक दो परिवारों का मिलन है, प्रेम का बंधन है, और एका अच्छे से निभावे। और एमा जौन है कौ लालच, दान दहेज के गाड़ी के लालच एमा न करत जाए। काहे कि भैया हो रे, जब तक दुई परिवारन का दिल से मिलन नहीं मिलाप होइ जाते, तो पैसा का कौनो महत्व नहीं रहते, कौनो माने नहीं रहते। पैसा दान दहेज चाहे जितना लई दे दियो, कौनो फायदा नहीं रहते। जब तक परिवार का स्वभाव और सब चीज ना सही हुए, तो भैया हो रे, दान दहेज का लालच ना करत जाओ और अच्छे से परिवार में शादी करो। लड़की गरीब है, कौनो बात नहीं, पढ़ी लिखी है, गुण है, संस्कारी है और काम करता है, तो शादी ब्याह कर लिया जाओ। और जौन है कि इमा लालच के चक्कर में ना पड़ो, दान दहेज के चक्कर में ना पड़ो, नहीं तो आगे चल के वह दान दहेज रखा नहीं रह जाते और कहू का दिन लीन भैया बहिनी हो रे पूरा नहीं होते। अपने कमाई का भरोसा करत जाओ सब जने, अपने मेहनत का भरोसा करत जाओ। आ भगवान करे आप सब जितने दर्शक भैया बहिनी लोग वीडियो देख रहे हुए, सबके जीवन में खूब तरक्की हुए, इतना तरक्की हुए, इतना तरक्की हुए कि दान दहेज के कहू का जरूरत ही ना पड़े। बिटिया ले आओ, अपन जौन है कि अच्छे से रहो, अपन जौन है अच्छे से बहू का यहाँ अपन बिटिया मान के अपन रखो, अच्छे से जीवन यापन करो। तो यही के साथ भैया बहिनी होरे लीन जाए विदाई, वीडियो का समाप्ति। और आप लोग अपन जौन है कि एंजॉय करो।